हो फुलगेना हो, पागल कहेला जमाना। हो फुलगेना हो, पागल कहेला जमाना। ससुरऊ नहीं कहे, तुहें मोहब्बत के अइसन तलब लाग है ना, हम्मे तो लागत है कि तू फुलगेनवा के चक्कर में कूटा जरूर जाबो। अरे प्यार किया कोई चोरी नहीं, फिर छुप छुप आहें भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। तोहार गलती नाई है दोस्त, चीजें अइसन है ना कि मनई बेहया हो जात है। बड़के बप्पा हो, काहे तू मुँहा बनाए रहत हो यार हरदम? ई हम नाई दोसवा, भगवाने यही मेर बनाए देन ना। रहि गयो जस भगवान बनाइन। अरे अपने आप से तो कम से कम कुछ बदलाव रखा करो, कुछ चेहरा पे मुस्कान रखा करो, हंसा करो, बोला करो। अब तोसे का बताई कलुआ, एतना लंबी उधारी होइ गए है जब से दुकान किहेन है, कि वही फटाफट कहिहैं चाय पत्ती दे दो, चाय चूल्हे पे चढ़ा है, उधारे लइके चला जइहैं। फिर दूसर जने अइहैं, कहिहैं एक पुड़िया गरम मसाला दे दियो, कराही चूल्हा पे धरा है। अइसा एक एक 2-2 रुपया महिया 15-20 लाख का उधार होइ गए है। बहुत टेंशन हम्मे रहत है। एक आइडिया हमरे पास है कि थोड़ बहुत तोहार उधारी वाला जौन घाटा है, वो थोड़ा कवर कराए सकित है। ऊ कैसे कल्लू? बड़के बप्पा, लेकिन हमहू कुछ मिली? चल अच्छा बताओ, फायदा वाली बात होई तो 10 रुपया तहूँ लइ लिहे। हम कब्बो घाटा वाली बात करी थे? नाही, कबो नाही। तो 10 नाई, 20 रुपया दियो तो बताई। अच्छा ठीक है यार, 20 ले लिहे, चल, ब्लैकमेल ना कर यार। हाँ तो सुनो, अब की तुम्हें कोटेदरवा नाई बताइस है, परसोइया बप्पा हमरे राशन लाए हैं एक बोरा भर के, अब की बोरा भर भर दिया था। चलो लइ आवा जाई, कुछ तोहरो घाटा वहीं पूर्ति होइ जाई। अरे वाह रे कल्लू बेटा, चल चल, यही लागे चली। बड़के बप्पा, लेकिन हमार पैसवा दे दो यार, 20 रुपयवा। अरे यार कल्लू, टेंशन ना ले यार, तोका खरती जान हाजिर है बाबू। अरे चल पहिले बेचे दे रसनवा, तब तो लेबे पैसवा। नाही बड़के बप्पा, तोरे ऊपर भरोसा नाही है। ऐसे वही दिन चौराहे पे के समोसा मंगाए ना अपना खरती दुई ठो, और राही म पुरबहा मिल गई, उन्हें दे दियो, कहो तुही खरती हम लाए रहन। अच्छा सोच लो कल्लू, तू चौराहे पे के समोसा लावत हो, चाहे जेका खरती लावत हो, और राही म फुलगेना मिल जाए, मांग ले, तो का तू नाई दे देबो? बड़के बप्पा, कुछ कुछ हमरे जैसा दिमागवा तुम लगावे लागे हो। अच्छा अब चल, देर ना कर, चली कोटेदार हियाँ तो रसनवा लइ आई। राम राम चाचा। राम राम बेटवा। अरे चाचा, कोटेदार नाई है? वनके तो जेल होइ गए। अरे चाचा, मजाक ना करो, हम्मे राशन चाहत रहा, वनके जेल होइ जाई तो हम्मे रसनवा के दे? अरे यार, एक दाईं कही थे तो नाई समझ में आवत है तोहरे, वनके जेल होइ गए है, वनके जगही पहिया हम कोटेदारी करी थे। ई हर महीना में तो कोटेदार बदलत है। तो ठीक बा चाचा, लाओ राशन दियो हम्मे। आज नाई मिली, बिहान आयो। अरे चाचा, बहुत दूर से आए हैं, पूरब गौवा पे से, हम्मे दे दो, हम्मे रोज रोज टाइम नाई रहत है। आज नौकर छुट्टी पर है, तो यही लिए आज हम नाई दे पाइब। अरे तू बताई दियो खाली, हम अपने उठाई के धई लेब, तौल लेब। नाई, लेकिन आज हमार मूड नाई सही है, आज हम ना दे पाइब। यही लिए कोटेदरवन के जेल होत है, तोहरो जेल होई निश्चित है। ई तोहार सिफारस ना करिहैं बनवारी पाड़े, डायल करी थे 112 नंबर। आई पुलिस, तब तो देबो राशन। अरे अच्छा भैया, ना लगाओ 12 नंबर, हले यही लागे, उंगरी लगाओ, राशन लइ जाओ। एकदम हल्के में लिया थो, लल्लू पंजू समझे हो का? ई साला गांजा, दारू, भांग बेच लिए, लेकिन ई सरकारी राशन न बेचे। उंगरी लगाओ, उंगरी लगाओ तुरंत। ई भैया नाई पकड़त है, मारे हुआ हथवा के सत्यानाश कइ ढारे हुआ काम कई कई कई। एक पैसा काम नाई करी थे, सुबेरा संझा तक घूमी थे, संझा के जाए खाना खाली खाई थे, फिर सोए जाई थे, फिर सबेरे उहे काम है, सोए उठ के निकर दी थे, दिन भर घूमी थे, फिर संझा के जाई थे, फिर खाना खाए के सोए जाई थे। रोज कई है काम है, और तू कहा थो काम कई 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 हथवा के सत्यानाश कई ढारे है। अरे भैया गुस्साओ ना, देखो साफ है, साफ लिखत है कि आपका उंगली नहीं पकड़ रहा है। अच्छा चलो एक दाई फिर से ट्राई मारो। लियो लगाओ, जल्दी लगाओ, जल्दी। फिरू नाई पकड़त है भैया, साफ है साफ मशीनिया बतावत है कि आपका फिंगर गंदा होने के कारण नहीं ले पा रहा हूँ। अच्छा रुक जाओ, हमरे पास जुगाड़ है। हे कलुआ, वासलीन लाए है रे? बे बड़के बप्पा, मुड़वा म चार नहीं रगड़ो, कर कर बे तुरंते पकड़ ली। लाओ, अब फिर से एक दाई ट्राई करो। लियो भैया, रखो। तू तो मारे हो यार, परेशान कइ दिया हो, फिर नाई पकड़िस यार। तब बताओ अब का करी? जाओ ना, उंगुरिया वहीं नला पहिया, पथरे पहिया, खूब रगरो, खूब रगरो, तब ओकरे बाद आओ। चाहे जवन होइ जाए, चाहे जतना रगरे के पड़े, लेकिन आज हम राशन लइके तब्बे जाब। आई हो कोटेदार? नाही मर्दवा, अबहीं अउर रगरो। अच्छा ठीक है। अरे बाप रे बाप, ई राशन के चक्कर में उंगुरिया उंगुरिया कट गए हमार। अरे कोटेदार, अब ट्राई करो, उंगुरिया उंगुरिया कट गए हमार। देखी तो, अब कौनो फायदा नाई, अब तो और नाई पकड़ी। अब जाओ, एक महीना बाद आयो, पट्टी ओट्टी कराई लियो, जब ठिकाई जायो तब फिर आयो। तब्बे तो कोटेदरवन के जियल होत है, ये ससुरा बहुत हरामी होत है। हे, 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 औकात मा बात किहाओ, ठीक बा? नहीं राशन वासन से नाव वाव कटाई देब, जिंदगी में राशन से भेंट ना होई तोहार। ससुरऊ नहीं के, अपने घर दलिद्दर समझे हो का? 20-25 बीघा बोए हैं राशन पानी, तोहरे रसनमा खरती उपास नाई होत है। तब का करे यह राशन आने आए हो? तू रसनमा नाई देबो तो भूखन मर जाब हम। तीन चार ठू तो चरपहिया घरे खड़ी है और 20-25 बीघा खेती है। अरे बेटा, अभी तक तो केवल विक्रेता अंदर जा रहे थे, अब तो उपभोक्ता की बारी है। खाद्य एवं रसद विभाग ये कहता है कि आप पात्र श्रेणी में ही नहीं हैं। आपके घर में चारपहिया वाहन और 20-25 बीघा खेती है, फिर भी आप हजारों कुंटल राशन डकार गए सरकार का। अरे साहब, हम तो मजाक करत रहेन, हम टाइम पास करे आए रहेन, आज अतवार हुए ना, एक नाता। अच्छा, अच्छा, फिर तो कोई बात नहीं। चल कलुआ, खसक ले यहाँ से, मामला गंभीर है। लेकिन साहब, आज तो सोमवार हुआ, उ कहत है अतवार हुआ, टाइम पास करे आए रहेन। अरे हाँ यार, आज तो सोमवार है, ये तो हमें बेवकूफ बना गया।